चलो, नरैनापुर तो फीडर पे पहुंच गए हैं। यहाँ पे लोग कटिया बहुत बझाए हुए हैं, बहुत घाटा आ रहा है। को फोन कर ले लाइनमैन को, गोबरे को, अभी आया नहीं, सुबह बात हुई थी उससे। को फोन मिला ले गोबरे को, अभी आया नहीं, 12 बजने वाला है। गोबरे को फोन मिला ले, कहाँ गया है लाइनमैन, अभी आया नहीं। हेलो। तुम गोबरे कहाँ हो? अरे साहेब, यहाँ हिये हन, बैठा हन हिये। हम पंचायत में खड़े, आधा घंटा हो गया हमको यहाँ खड़े हुए। तो साहेब, आइत है, बस 5 मिनट के टाइम देउ, आ रहे हैं, आ रहे हैं। पता नहीं रहता तो मतलब ड्यूटी का टाइम तुम्हारा यही है, अभी तक तुम पहुंचे नहीं। आइ गए, आइ गए। आओ, जल्दी आओ। ठीक, ठीक साहेब, आइत है। का हो? तुम लोग ये शायद बिजली उजली खुद करावत हो, सुना है? नाही भैया, हम सबे तो राती के हम बझाई थे। का बझावत हो राती? काटी। काटी। आज चेकिंग आई, होइ सकत है साहेब हमरे आवे। ऊपर जाके बताई दे, कहे राती में लगाओ। राती में ना लगइहैं, दिन में लगइहैं, कह दिए। ठीक है। का लगइहैं? काटी। हाँ, काटी। आज कोई काटी वाटी बझायो ना, फोन आइगा है बड़े साहेब के। ठीक है ना। अब बस चेकिंग आइत है। ठीक है। हाँ। चली, नहीं तो आज बड़े साहेब आइ गए, चेकिंग बहुत बुरा लागी। आए रे बाप, आज साहेब आइ गए बिना बताए। आज तो 12 बजे ड्यूटी, कौन मेरो काम है? अब ना होई तो मार डारा गया। तुम कहाँ रह गए थे भाई? अरे साहेब, बहुत काम रहा। नमस्ते साहेब। तो तुम्हारा क्या टाइमिंग है जो है ड्यूटी का? टाइमिंग तो 9 बजे है साहेब। तो 12 बज रहा है जो है, यहाँ पर कोई नहीं है जो है। अब क्या बताएं ऐसे ड्यूटी करते हो? अगर पैसा नहीं मिलता तो धरने बैठ जाते हो जाके। वो तो बैठना ही पड़ेगा। आज एक एक घर का जो हमको कनेक्शन चेक करना है। हाँ। हैं? इस फीडर पे जो है बहुत बिजली बिल कम आता है। अच्छा। और सब यहाँ कोई एसी चलाता है, कोई कुछ चलाता है। एक एक घर का हमको जांच करनी है। ठीक है साहब। ठीक है, और जिनका भी कटिया जो फंसा होगा, इनका जो है एकदम एफआईआर करवाओ। अरे साहेब, 5 मिनट रुको, या मेहरारू के फोन आवत है। लागत है बात कर लो, बात कर लो, देखो क्या बात है, बात कर लो भाई। हाँ श्रीमती, आइत है, आइत है। साहेब, मलकिनिया के पेट बहुत झरत है, जाई 5 मिनट लागी दवाई दे। हाँ यार, तुम लोग काम धाम नहीं करना भाई, यही सब रहता है। अरे साहेब, बस 5 मिनट, 5 मिनट। जल्दी आओ, जल्दी आओ, 5 मिनट। जल्दी आओ। बस आइत है साहेब। गाँव वाले, कटिया उटिया उतार ले हो, चेकिंग आवा है। भैया, बड़कने, कटिया उटिया उतार ले, चेकिंग आए हैं साहेब, आज लगाए हैं। कटिया उतार लिया, का बात करत हो तू? अरे तब का करियो, न लगइहो तो जेल होइ जाई, न उतरबो तो। पैसा नहीं दी थे तुम्हें हम। अरे तो हम्मे तो देतो, हमरो नौकरिया खाए लेते हो। अरे तो मने कनेक्शन ना है का हो? कनेक्शन कहाँ है, वो तो फ्रॉड मत देत वैसे चलवावा। और का? हाय रे बाप। उतार ले, आज के बाद बड़े साहेब आए हैं चेकिंग पर। जाओ, जाओ। उतरवा ले, जाओ उतारो। ए, गाँव वाले, कटिया उटिया उतार ले हो, बड़े साहेब आए हैं। उतार ले हो, काटी वाटी बझाए हो जे। ओ गोड़ भैया। अरे, ई कनेक्शनवा वनेक्शनवा उतार लेव, बड़े साहेब आए हैं, चेकिंग लाग है आज। गोबरे, तू कहाँ रहो आज, तू लइके कयामत कूद पड़ो? अरे, वो बड़के साहेब आज देखो तो अचानक आए गए, कनेक्शन कटवाए दे हैं, नहीं तो सबका। लगवाए हैं। अरे, तो यही सब उतार लेव। तू गोबरे बहुत नीक मनई हो। उतार लेव ओका जल्दी से, नहीं तो अब चेकिंग आवत है। उतारे इधर का है, 350, लेकिन दी तो है महीना में। हाँ। चाहिए। 350 देते तो मने उ चोरी के बिल देइ थे तुका। यह बतिया तोहार सही है। तो ओका उतार ले, नहीं तो आज जेल होइ जाई। पक्का होइ सकत है आज जेल। तुरंत हमार नौकरी चली जाई, चाहे जेल। तू गोबरे बहुत नीक उतार ले ओका, काटो, काटो, सब उतार ले, हाँ। हाँ, होइगा। उतार ले। सत्यम के तरह। आओ तो ओ बताओ, गाँव वाले। चलो, तोहार सपोर्ट कराई दी। हाँ, ये बुलाओ। ओ गाँव वाले। यही, चली ऊपरा देख ली, ना हो तो मोटरवा चलाई दी, बरसिनिया वरसिनिया झुरान जात है, चलाए आई तो भाई। बरसिन वरसिन सब झुरान जात है, समझो। बरसीनी में पानी चलाई दी, बाहर गन्ना चलावे लायक होई गया। लाओ जाई जोर दी, चलाई दी, भर भराई सब भर जाए, छुट्टी मिल जाए। बहुत पानी का ऊ है, सब सुखाता है ऐसा ही। अरे, अभी नौकरी वोकरी दी छोड़, ये घामे में करिया होई गया ना, मेहरारू के पेट झरत है, कहूँ हमरो न झरे लागे। ए, गरवाले, अरे मने ई का फंसाए हो, काटी वाटी? अरे, तू तो पैसा दी सब भाई जान, मारे में अंधराई गई है। अरे यार, आज बड़े साहब आवत है, चेकिंग लगावा है। ई नौकरी वोकरी छोड़ दे बाबा, हम ना करबे। रहे दो, हम ना, बजाए रहो। कहाँ गए बड़के भैया? बहुत दिमाग खराब अरे मारे वारे काहे खरियर ले तो। ये बताओ कि कहता सब पास उतार दो, हमारे बरसीन झुरा जाता, हमारा गन्ना झुरा जाता, वो का क्या कुकरी? अरे आज बहुत बड़े साहेब आवत हैं, अरे ना उतर बस। साहेब से बात ना करो, झुराई जाए ना झुराई जाए हमारा। अरे तुरंत तुहुक जेल हो जाए, हमार नौकरी चली जाए। तो बताओ हम का करी, बैठो बैठो, हमें बताओ हम का कही जाए, अब बताओ। यह कही थे कि आज यह मना करता है कि जेहू मारी, तुहू मारी, मार छोड़ फाड़ दे। अरे मारे बात छोड़ो, वो सब तो बाद में हो जाई, देख लियो। लेकिन अभी आज बहुत, बहुत बड़ा साहेब आवत है। अरे साहेब आवत है तो बताओ हम का करी अब? करो ई कि कटिया अपन उतार लियो। अच्छा। हाँ। ओकरे बाद? तू तहार तीन हाई बेगा है, चोरी चलावत हो तू ना। अब चोरी चलावत हो, आओ तो 500 रुपया महीना में लेके चलो। ये आज छोड़ दे, ये कई कनेक्शन वा के तू 500 दिया थो ना, अब दो कनेक्शन पहले चोरी का चलाया क्या कहो रहा? जब कनेक्शनवा लिहन ना, तो तोहरा 500 दो, मस्जिद को कितना चलाओ, तुम कितना चलाई थे, एक मोटर चलाई थे, तब तीन या तो टुल्लू पंप लाग है। तो तीन काटी तो क्या करे? कनेक्शन चल रहे, या तो तुम ना भाई भी हम छुट्टी मिल जाए। कि तो तीन कनेक्शन का करे, कि तो काटी फंसावे लागे, यक्के से चलावे चाहिए तो सब ना। 500 में कह रहा, सब चलायो, सब चलायो। अच्छा, वो सब छोड़ो, आज उतार ले, आज तो चलिए, नहीं तो आज बहुत जानन ना है, उतारे बहुत बवाल फिर है। कहिया लगाई बे? वो तू काल परसों चाहे जब लगाई हमरा ले। 8 दिन में लगाई 12 बजे। हाँ, तो लगाई लियो, लेकिन हमें बताई दियो कि लगावे जाए हाँ, हम तुम्हें बताई देते, तुम फोन करके बताई। हाँ, वो ठीक है, ठीक। नंबरवा है हमारा ना? हाँ। वह 44 है लास्ट में, वह है नंबर। ठीक, ठीक। हम उतारे आए। हाँ, काटी उतार लियो, नहीं तो आज जेले होई। उतारे आए। लाइनमैन, ये जो गोबरे लाइनमैन गया था, अभी आया नहीं जो है। अरे जा रहे हैं घर पे, कोई वाइफ की तबीयत खराब है, हमने भेज दिया था, अभी आया नहीं, आधे घंटा हो गया धूप में खड़े हैं हम जो है, बहुत लापरवाह है, इसीलिए तो गांव का ये हाल है भाई। आइए, आते हैं। कहाँ रह गए भैया गोबरे? अरे, वो जानत हो, बताए तो गन, हाँ, मलकिनिया के पेट झरता है। तो गन दवाई लायन, फिर दिहन, खवायन, दो चक्कर निपटावे ले गए। ये सब साहब लोग आते हैं तभी ये सब होता है? ना साहेब, आज अचानक भाई। चलो ठीक है, अब ठीक है ना? हाँ। चलो चेक कराओ, सबका मीटर चेक कराओ। चलो, चलो साहेब, चलो। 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 किधर से चला जाए? इसने चलो बाहर, बाहर तब उधरिया अंदरवा हिला के। ठीक। आधा गांव घुमा दिए हैं, कहाँ से जो है, कहाँ से गांव तुम्हारा स्टार्ट है? बस साहब, बहुत बड़ा गौवा है। हाँ। अरे, तो इतना अच्छा सा सबका बना है, कोई कनेक्शन नहीं लिया यार। सलिंगा उलिंगा जाए तो छत वत पर जाते। किसी का यहाँ कनेक्शन ही नहीं है यार। देखो तो। सबका तो है, इसमें कई लोग का है। घर तो इतना अच्छा अच्छा बना है, हैं? एक भी बल्ब नहीं लगा है घर पे। ये लोग लाइट नहीं जलाते हैं क्या? जलावत है साहब। तो ये कहाँ से आता है कनेक्शन? कनेक्शन कराए हैं ये सब। थूक लगाए मुसरी जियावत हैं ये सब, और का? अरे यार। हाँ। कहीं भी केबल नहीं है किसी पे घर पे, सब ये भी कनेक्शन नहीं इनका भी? नहीं, इन्हों का साहब, देखो खाली कही थे आपसे दिखावे भरे के। या, सलिंगा उलिंगा उजर का है, तो ये इतना ऊँच ऊँच उठ गया है। खाली दिखावे भरे के, ये बहुत पैसा है। ये किसका मकान है? ढोढ़े का है, ढोढ़े का। कहाँ है? बुलाओ, बुलाओ, बुलाओ। बुलाओ, चेक किया जाए। भैया, ढोढ़े भैया। ए भैया, तो यार क्या करते? ये ढोढ़े तुम्हारा ही नाम है? हाँ, हाँ, प्रधान साहब, वही। यार, तुम्हारा घर तो इतना अच्छा बनाया है, एसी उसी भी लगा हुआ है, हैं? और तुम्हारा 1 यूनिट बिजली आता है खाली, हैं? गोबरे, क्या है इनका, बताओ। साहब, नहीं जाना। भाई, इतना कनेक्शन, इतना लंबा घर कुरिया है, 1 यूनिट का ही बिल आता है, हैं? अरे साहब, कनेक्शन है इनका। साहब, कनेक्शन वही है खाली, बाकी हम कुछ जलाई तो इतना ही है। तो एसी भी लगा हुआ है, बल्ब भी बाहर लटका हुआ है, पंखा चल रहा है, फ्रिज चला रहे हो। साहब, कुछ नहीं चलाई थे, सुनो हम का कही। हम वतने लाइट जलाई थे बस खाली, माचिस हेरात है तो लाइट जलायन, दप से लाइट जला, माचिस हेर लिहन, और माचिस जलाए के तुरंत हम आपन कौन है ढबरी जलाई ली। अतने हम खाली लाइट जलाई थे। सही है का है? हाँ, ये साहब सही कहत हैं, कनेक्शन यहाँ से ज्यादा, ये है बस ऐसे इतने यहाँ से ज्यादा हम नहीं जलाई थे लाइट। यार, तो 5 किलो वाट का लोड तुम्हारे इस पे दिखा रहा है, तो 1 यूनिट बिल कैसे आता है? कौन झोल किया है? अरे, तभी गंवे ऐसे का कहें साहब, हाथी के दांत दिखावे लायक, खाए लायक ना है। का खपर खपर खपर। एसी नहीं चला है। अरे, चुप करो, बड़े साहब आए हैं। देसी, ये तो देहाती मत बोलो भाई, किसी को काहे ऐसा बोलते हो? अरे साहब, देखत ना हो। इधर खजुआए, इधर, इधर खजुआए। चलो, आओ, आओ, कोई घर दिखाओ। चलो, इनका हो गया। हाँ, चलो। चलो। दूसरा घर देख लो। चलो साहब। इस घर पे देखो, ध्यान रखो। हाँ, इस घर पे कुछ है कहानी जरूर। साहब, कहा थे, बलफवा जलत है, जलाए के बुताई देते हैं, माचिस वगैरह के चक्कर में। बुलाओ, इन घर वालों को बुलाओ। ओ बिक्कू दादा। हाँ भैया, बोलो। नमस्ते। हाँ साहब, बताओ जाए। तुम्हारा भाई लाइट काहे का बिल काहे नहीं जमा है? बिल साहब ज्यादा नहीं है, मान के चलो बिचौम जमा किहन ना। हाँ। लेकिन ना दिहन ना, तुहिन तो कत दिहन ना। हाँ, तो वो तो जमा करवाए ना, तब का कहते हैं साहब? भाई, 6000 रुपये बाकी है तुम्हारा। 6000? अरे साहब, 2-2 लाख रुपया सबके बाकी, हमारा छहिए है तो का? नहीं, अब जो नया नियम आ गया, 5000 से ऊपर कनेक्शन कट जाता है। अच्छा। ठीक है साहब, कराई देबो, हो कराई देबो। तो यह एक काम ये कर सकते हो, तुम 1000 रुपये रसीद करा लो, 6000 बाकी तुम्हारा, तो अभी के लिए नहीं कटेगा। कुआं से वो पानी उलचे ना बरसीनी मैया, समझो, बिजली बचावे खातिर कि हमार ज्यादा ना होवे, ना विश्वास होवे, आओ दिखाई दी आपका साहब, 1 मिनट चला। अरे ठीक है भाई, उसको हम कुआं से उल उल पानी चलाए ना। अरे ठीक है, वो आपकी जिम्मेदारी, हमारी थोड़ा ना भाई, आप बिजली यूज करते हैं, आपको पैसा देना पड़ेगा। तो साहब, अपना हम कहाँ से दे भाई? तो आपने कनेक्शन क्यों ले लिया था जब नहीं दे पाते थे तो? साहब, ये कहीं ना, बहुत कम आई, बहुत कम आई, तब ले लिया ना, सब नहीं जाने साहब। चलावत ना है साहब। हाँ? अब हर महीना में नहीं का दे देता है, तब आप अभी कहिया परसों नरसों आए, 2000 लेके गए, तब बिजली जमा करे खातिर। 3 महीना हो गया, जमा ही नहीं किए। हाँ? तो उसका रसीद तुमको नहीं दिए? रसीद कुछ नहीं दिया था, कहा था साहब, रसीद नहीं आया। रसीद काटते भाई, कहते हैं, हम दे देबे। अब बताओ साहब, तुम्हारी भी नौकरी जाएगी और इनके ऊपर एफआईआर होगा ही। अरे ठीक है, तुम मिली भगत के तो पैसा कमा रहे हो, इसके मतलब? नाही साहब, पैसा वैसा कहाँ? देखो, मुंह पे बोल रहा है ना। साहब, अब इन्हें 2 लाख मारब, अब भाई, आप देखी नहीं ना, तो ऐसे का सोचत हैं कि काम ना हो इनके। चलो, तुम्हारा हम चेक करवाते हैं क्या है। हाँ, चेक करवा लिया जाए साहब, ज्यादा और तुम भी अगर इनका पैसा नहीं, तो रसीद करवा के इनको दो। रसीद काटे ना है, काटी ना है साहब, हम कहीं ना काट के किसको दे रहे हैं? दिनेश है ना। दिनेश से हम बात कर लेते हैं ना। हाँ। चलो, अभी मिलाते हैं, चलो। ठीक है, उनको जमा करवाओ जो बचा है। अब कहाँ चल रहा है, किसके घर पे? इधर ही चलो साहब, यही गली। अच्छा, अच्छा। ये किसका है? ये कनेक्शन किसका है? अरे, वही बिक्कुआ का है साहब। ये तो कटिया फंसाया हुआ है। हाँ साहब, फंसाए तो है, लागत है कनेक्शन। देखते क्या हो तुम? अरे साहब, एक कनेक्शनवा कराए रहा ना, तो हम ध्यान नहीं दिहन साहब। देखो यहाँ केबिल, दो केबिल लगा है, इधर कनेक्शन इधर है, इधर है, उधर है। हाँ। हैं? इसको कनेक्शन कटवाओ। कटवाओ, कनेक्शन कटवाओ इसको। अरे, का हो गया साहब? ये कनेक्शन कौन बजाया है इसमें? ये साहब यही फंसवा दी ना, साहब। काटो इसको। ए भैया, यहाँ आओ तो। अरे, हमरे चलो बुलाई लाओ घरवा के हम जल्दी। हाँ मालिक, बताओ। अरे ले, ये कनेक्शन काटे के काटी फंसाए हैं, काहे करके? तू नहीं काट पावत हो? अरे, काटे वाला करते तो काटो उठा करके। ले, ठीक है, तो काटे। क्या होई? वो दिक्कत है ना का? हाँ, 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 भैया देख लियो, तो चढ़ाओ बतरे में, बताई तो तुका चढ़ाओ तू। काटो, काटो। सब देखियो तो। अरे यार, साहब खड़ा है, साहब, जे साहब देखियो। हाँ, तुम चलो यार, मैं फिर बुला लूंगा। उतरो तू यार नीचे, उतरो नीचे, गाड़ी साहब इधर का जो सीधा नहीं है, तार पकड़ के। ये का करावा? सुनो तो, ए, सुनो, कह दो तार पकड़ के गाड़ी फाड़ दे, बाजम दिया छोटा। साहब, देखो, फोर्स बुलाओ। देखो, पहले तो भाई पैसा साहब, उतरे ना, जब ई जमीन हमार हो, सरकारी खंभा तोहार हो। नहीं, नहीं, सरकार, ये खंभा के ऊपरो, आपन खंभा ऊपरो, नीचे ना उतरे, यही हमार जमीन होई पूरा। तो तू आओ। दो प्लास दो, उसको प्लास फेंको। नीचे उतरो तू। काट के तू नीचे आओ। देखो, कानून हाथ में तुम मत लो अपने, तुम जेल जाओगे, जेल। वो जेल वाल मर्जी जहाँ जाए, लेकिन इनके गाड़ उतरा ये नीचे आज। तुम काटो, हाँ, काटो। ठीक है, उतर आओ तुम। आओ। तुम उधर से चले आओ, जो हम देख लेंगे।